नमस्ते। और सब बढ़िया है ना? और लड़के बच्चे ठीक ठाक हैं? आप सबके चलते ही ना, एठी हँसी मजाक वाली कहानी सुनावे। ससुरारी कैसे जात हन, ससुरारी में कैसे भोजन करत हन, कैसे बैठत हन, कैसे उठत हन, कैसे उनके सहूर रहत, उहे सहूर आप उनके कहानी सुनावे। पहिले जमाना के आई, अब के जमाना, पहिले वाले जमाना के आ, आप सबका चलते ही सुनावे, सुने आप। एक जने रहिन भाई, उनके शादी भय, शादी होइ गए। तो पहिले जमाना में शादी होत रही, गौनौते रहा, गवन आवत रहा, शादी में विदाई नहीं होत रही ही। तो शादी होइ गए भाई, अब 4-6 महीना बीत गया, 4-6 महीना बीत गया, तो ओकर सुने रहन कि साल भरे पर बोलावा जात, ससुरारी साल भरे जाए के चाहिए। तो महतारी उस कहत हैं कि साल भर बीत गया है, अब साल भीतरी में ससुरारी जाए के चाहिए। कहीं तू कैसे जाबे, तोहार बाप जइहें, तू कैसे जाबे, पिताजी जइहें, तोहरे समधी बोलावा जात हन। कहें, "नाही, पिताजी के टाइम नहीं ना, ड्यूटी करत है ना, हम फालतू यहाँ घूमत है, जाई, मैं चला जाई।" कहीं, "ठीक है, चला जा, तोही जब मना है तो जा, चला जा, घूम आओ।" तो जात हैं पिताजी, लेकिन जा तोही साल भर में जा, जा गोड़ कचरिया उनके हियाँ। तो भाई जात हन, तो कहीं कैसे आहे, दूर आहे, तो ओकर रोटी बने के दे दी, लेके जा। तो भाई महते रोटी बनई, आम का अचार दिही भाई, बाँध के दे दिही। कहीं ऐसा है, जा तो है, लेकिन नीचे न बैठे, न ज्यादा बोले जिन, बोले जिन ज्यादा, और न नीचे बैठा। अब धीमे धीमे खाया, नहीं तेजी से खाबो न करा, आराम से भोजन करा, ठीक अच्छी तरह से बैठे उठे, हाल चाल पूछे, बोले जिन। अब इतना कह के भाई पठे दिन, चला गए भाई, आम का अचार रोटी लेके चला गए, कुछ दूरी पहुँचे न, तो महतारी जैसे रोके नहीं, वैसे होइ गए न। तो गए कुछ दूरी पेड़ पर, तो वही पेड़ पे चढ़ गए, पेड़ पे चढ़ के भाई रोटी खाए लेन, आम का अचार रोटी खाए लेन, खाए के मुँह पोछ के फिर उतरियन, उतर के नीचे चला गए भाई, जात जात ससुरारी पहुँच गए भाई। ससुरारी पहुँच गए, उनके सोफा लाग, कुर्सी उर्सी रखे गए, सब कुछ रखा गए, बैठे बरे पानी पत्ता आइस। अब आइन भाई पानी पी लेहन, खड़े खड़े रोके रहन, पानी पी के उनके न तो कुर्सी पे बैठे, न सोफा पे बैठे, न तो खटिया रहा, वहू पे नहीं बैठे। अलमारी रखी रहा, चढ़ के अलमारी पे कूद के बैठ गए अलमारी पर। सब कहते हैं, "कैसे दामाद है ना, तो कुर्सी पर नहीं बैठे, न कुर्सी पे बैठे।" हूँ, हूँ करे, हूँ, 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 न बोलबे न, महतारी रोके रहे, बोलबे न करे। सीधा वैसे बोले, गूंगा बना रहा, न बोले। फिर ऐसे भाई कुर्सी पे बैठे तो शाम भा, शाम भा तो सुन के ससुरऊ कहत हैं, "चली बाहर घूमे आई, लेटे उटे घूमे आई।" तो भाई गए भाई बाहर लेटेन, तो जे गए तो उनके महतारी रोके रहे, नीचे बैठे गए हुआ भाई व्यवस्था पर हेरन, तो भाई ससुरऊ बैठ गए ना अपन हेर के कहीं जगह। अब बाहर दिशा गवे भर हन, तो गए तो वहीं बाहर से ईंटा हेरे लागन। ईंटा हेर के वही ईंटा बैठ गए, लेटन करे, ईंटा बैठ गए। अब ससुरऊ कहता, "कैसे दामाद मिल गए, करम फूट गए, से पगलंटा आयन ही अलमारी बैठ गए, ही ईंटा हेरत हाँ तो ईंटा बैठत हाँ।" गजब में लड़की करम फूट गए। तब भाई कहेन, अब लेटन के चला आयन भाई, आयन हाथ पैर धोन, फिर वही अलमारी बैठ गए, अलमारी पे नीचे न बैठन। फिर शाम के भोजन बना भाई, भोजन बना तो खाना परोसी उनके भाई मेहरुआ परस के उनका लुकाई गई, जैसे पहले सामने परत नहीं रही, पर लुकाई गई, छपक गई भाई, दरवाजा के छपक गई, परस दी, भोजन करे लागन। जैसे भोजन परसा गया तो मारे प्यार के मारे जैसे करत ही हैं, तो सोचन कि एक रोटी कहती हैं, कई मुँह में डावे के, तो एक रोटी उठाए के मुँह में डाल लेहन। फिर पूछती हैं, फिर इसके एक से ऐसे कर, फिर अब उनसे बोलती हैं, तो का सोचन दोनों रोटियाँ का दी, दोनों रोटियाँ इकट्ठे, दोनों रोटियाँ एक दाम में भर लेहन, दोनों खाए लेहन एक दाम में। खाए के अलावा फिर ऐसे कहती हैं, "मेहरो करम फूट गए, कैसे मिल गए?" तो पगलंटा मिल गए, पगलंटा। तो फिर ऐसे ऐसे करती है, तीन रोटी रही, तीनों इकट्ठे भर लेन, मैं खा लेन, गटे के लाए। अब सब जान गए, कैसे करें? फिर वो पानी दे, पानी, पानी पियला, उनके छिछनी चली गई। पानी में सांस नहीं लेके दाम पी ले, मुँह कपारे से पीटत, तो का करें, कैसे न महतारी से बतावें, न बाप से बतावें, केहू से न कहीं उनके हाल कर दस, न कैसे करता है ये। चला गए, हाथ मुँह धोए के चले गए, बाहर बैठ गए भाई, सबेर भा। तो कहें, "चलो घूमिए, मैं तालाब उठी बड़ा जबर बाटे, चलो अभी नहाए आई, नहाए धोए आई, जैसे घूम टहरी आई।" तो भाई गए भाई तालाब में, तालाब में गए, नहाए धोए, तो कहता, "कितना गहीर है तालाब में?" कहेन, "का करबे?" का पूछ के कहेन, "बताओ कितना गहीर है कि खुदाई से?" कहेन, "का बताई, का बताई तोसे हम, तोसे का बताई?" मोरो से कहेन, "नहीं बताओ।" तो कहत हैं, "ऐसा है, आधा तालाब तो तोहार बाप खोदाए, आधा तालाब हम खोदाए।" कहेन, "कैसे मतलब?" नहीं समझे। कहेन, "जौन तोको तोहार बाप एक पैदा करिस है, हम अपने लड़के के शादी करे है, उहे खोदाई, उहे आटे की हानि, तोको हम ऐसे दामाद पाई गए है, यही तरह हम होई गए है, ऐसे की हानि आ।" और सब ऐसे ऐसे पहले जमाना की है कहानी है, आप ऐसे सुने। पहले यही तरह होत रहा, तीसरे में बन जात रहा। बाय बाय, अगले वीडियो में कल फिर मिलब।